तब कहो समधी जी, मने जब तुहैं धोखाधड़ी करे के रहा, तब हमरे परिवार मिला रहा भइया, आय? पड़िया हँकाए दिहौ, कहो कि 2 महीना में बच्चा देई। अब वह सोच के हमरे परिवार भर ओकर सेवा करत करत हैरान होइ गए ना 6 महीना से। आखिरकार डॉक्टर का बलाएन तब थाह लाग कि उ तौ ठाठ निकरि गए, हाँ? यह मेर क्यों करत है रिश्तेदारी महिया? ई तो बात नाहीं ठीक लाग हमें, बिल्कुल गलत होइ गई। हमरे सबके साथे धोखा, साफे साफ धोखा होइ गए। हाँ तो बाबू, ओमहन हमार कवन गलती बा? तो दइउ का दियनी हुआ, दइउ नाई चाहिन तब खाली निकरि गए। तो तोहार परिश्रम थोड़ा कुछ डंड चला जाई, साल भर और परिश्रम करो तो फिर से उ बच्चा देई तब दूध खाए। ओमहन कवन बहुत भारी आफत आइ गए जौन तू हमें हुआँ से बलाए लिहो। धाने मा मजूर लाग है, निरावत है, का कुल छोड़ छाड़ के हम भागत चलाएन कि कवन बात होइ गए। ना, ना बाबू, हम परिवार भर और सेवा न कर पाइब। तू लइ जाओ आपन धन, तू ही ओकर सेवा बर्दाश्त करो। हाँ, सारे दुनिया भर तो उ मरकही बाय, हमरे मलकिन का मार दे रही, बच गए ना, करिहइया टूट जात वन का। दसन हजार रुपया हम दवाई में खर्च कर दिहन है, सोच के कि चलो ठीक बाय, गाभिन भैंस है, बच्चा दे देई तो एक पसर आगम होइ जाई। अब तो कुलिन डाँड़ होइ गए हमार। यह मेर थोड़ा क्यों करत है रिश्तेदारी महिया, आय? और दहेजवन तो तुमसे हम कुछ मंगबे नाहीं किहन रहा। ला दे के उहे तो पड़िया तू हमें दिहौ रहा, उहौ खाली निकरि गए भइया। तू ओका लइके जाओ, हमें नाहीं चाही। हाँ, साथे साथे अपने बिटिया का लइके जाओ, उहौ हमें नाहीं चाही। दिन भर उठत बैठत हमें उल्टा पलटा बोला करत है, एक तिरिन कई कई नाहीं दिया थी। जतना सर सामान तुर कुल दिहौ है, कुल अपने वही कमरा में हुरे रहत है, कुर्सिया तक पर बैठे नाहीं दियत हमें सुख से। हरदम बोली बानी सुनावा करत है। यस कटखौनी बिटिया हमें नाहीं चाही, तू उहौ लइके जाओ, अब नाहीं चलाऊँ है। हे दमाद जी, तेका जबनिया संभार के निकारो आपन। अब खैंच के गटइया में दियब लपियट, तोहरे बा मनई होइ जाबो। तोहार गोड़ पूजे हन, मूड़ नाई पूजे बाटेन हम। मनिया हिम्मत तब देखब इनका बिटिया लइके जाओ। मतलब मजाक चलत है हियाँ, बियाह कइ के लइके आयो है, समझो? आज कहि दिहो है, हम सुन लिहन है। दोबारा अगर यह मेर के बात तोहरे मुँह से निकल गया ना, तत्काल ही चढ़ बैठा जाई, मनई बना के तो छोड़ब तुहैं हम। ए समधी जी, अब ढेर होत जात बाय। हमरिया मुहारे अब चढ़ि के तू हमरिया बेटवा के चढ़ि बैठबो। लाठी ले आओ भइया तो। ए भइया गोगे, लाठी ले आओ, तेका तब यह कहि के आज देख लीन जाए। अरे तो मने तुही कुछ थोड़ा लाठी चलावे जानत हौ, हमरे सब सीखे हन, खूब नीक लाठी चलाइ लेइत है। और लठिया केहू के चीन्हत पहचानत नाई बाबा, तेका सहूलियत से बात करो, जौन सहूलियत से काम होइ जात है तवन अंगिरानी और लाठी उठाए नाई हुआ, समझो कि नाई समझो? नहीं, जितना सहूलियत देखावे के रहा, देखाए भैन हमरे परिवार भर। झंखित है पिछले 6 महीना से सुख से जिंदगी जिए खातिर, जब से इनका बिटिया हमरे घर में आए हैं। अब नाई निभाई पाई, लइके जाओ अपन बिटिया। हे समधी जी, अबहिं उनक चियर है, समझाए लियो अपने लड़िका कहिया ना, अब यह कुछ दूसर होए लागी। सही कहित है, भगवान कसम गौ किरिया खाए कहित है, अब तनिका भर हम जगइब नाई। अच्छा का ठंड धरा हो, मने तू बिटिया के बियाह के हवे, बेटवा के बियाह के है बाई के, अब यह बचा कि दुआ जने मिलके लाठी चलइबो हद बनाई के, धस न गयो नास भाई। मने यह नौबत का पहुँच गए मामला, का बगदा है हो नंगा भइया? का बताए दे पलई बाबू, ऐसा बियाह में इनसे हमार कौनो मांग जांच नाई रहा, कौनो दहेज वहेज के बात हम नाई किहन रहा। आ दहेज के हम बहुत खिलाफ रहित है। तब जा बियाह में एक ठो पड़िया हमें दिहिन रहा कुली। मने जवन कुछ बिटिया के दिहिन तवन तो देबै किहिन। एक ठो पड़िया हकाए देहे रहे। कहिन कि 2 महीना बाद बच्चा देई है। अब वह सोच के हमरे परिवार भर ओकर बड़ी सेवा किहन, बहुत सेवा किहन। 6 महीना से मने अगोरत अगोरत हमार आँख खियाई गए। अब आखिरकार डॉक्टर का बलाइन तब पता चला कि उ खाली है, बच्चवै नाई देई। अरे ई धोखा हुए ना पेलई बाबू, साफ है, साफ धोखा किहिन है। अच्छा, जौन माड़ो हिलवाई पड़ियवा दिहिन ना, उ खाली निकरि गए, तब गजब होइ गए हो। तोहू का खवाए पियाए के एकदम पिलंद कहे रहो, देखहिन में लागत रही खाली बाल, बकिर अब जैसे तोहरे समधियाने मिली रही, ऐसा हम कुछ कह नाई पाएन। अब ई तो गलत बात है ना समधी जी, जैसा तू इन्हें ना बताए होते कि 2 महीना में बच्चा दिए वाली बात, तब ये परिवार भर काहे उम्मीद बांध के बैठते? वही उम्मीद में ये सब सेवा करत करत परेशान होइ गए। अब थाह लागत है कि वो खैली निकल गए। भाई, धोखाधड़ी वाला टहल नाई करे के चाही भइया। हाँ काका, ये बहुत बड़ा हिल धोखा कीन हमें सबके साथे। अपने बिटियाओ के बहुत बखान कीन ना कि तमाम पढ़ी लिखी है, गुनी ढंगी है, किचन के कोर्स के है, सिलाई, कढ़ाई, बिनाई, दुनिया के गिनाइन हमें। और जब से हुआ है, गिलासा पानी नाई भर के दिया सुख से। हमें तो पदियाए रहत है 24 घंटा काका। वहाँ हम कुछ नाई जानित है। या अपन पड़िया लइ ले, भैंस लइ ले, जाए, हम केहू साथे नाई रह पाइब। हम रड़ापा खिया लेबो, हमें मंजूर है। फिर एक दाईं हम तोहरे सबसे निवेदन करित है कि इनके लड़का के मुँह बंद करवाइ ल्यो। नाहीं अब्बे हियाँ बहुत भारी बवाल लिखत है कुछ। हम हरबा हथियार उठाइ लेब, मारि आन्हर कइ देब घरा भरे के। हियाँ एक लाइन से मारब, केहू छोड़ब नाई। मैं तो गजब जबरदस्ती बतुआन्यो तू, हैं? भैंस दइ दिहौ ठाठ, अब बिटिया दइ दिहौ मरकही, अब ओकरे बाद दरवाजा चढ़ के तू मारे धमकी दे दो, बढ़िया मरकहा होइ गए हो तू। आओ हाथ लगा के देखाओ, तू ही एक ठो बाणासुर हो। यह गाँव 150 मनई हैं, अब 150 मनई के बराबर एक जने अकेला गजोधर पांड़े रहत हैं। अब्बे जो बड़ा लिहन ना, अरे तो तोहार सारी इज्जत आबरू अब्बे भुईं धइ हैं उतार के। चलिया है धमकी दिया, मारब घरा भरिया के मारब, तू ही हुआ हाथ एक ठो। बिटिया का अपने जवन गुण ढंग तहजीब सिखावे के रहा, तवन सिखाई न पाइन। अब उपद्रव जोते है तो मारे चढ़ के मारे के धमकी दिया था। तब भाई जबरदस्ती बनी है, मुँह बंद राखे का बताई देत बाय। लड़िका का तो तू समझाए नाहीं पावत हो, बार बार यक्कै चीज दोहरियावत है, बिटिया लइके जाओ तो भैंस लइके जाओ, यहू मेर होत है, हैं? एकर हल निकारो, फालतू बात कहीं ना छाँटो तोहरा सब। अरे अब मुँह बंद कइ लियो अब, अगर फालतू में यक्कौ जबान बोल दिहो, तो अब्बे पटक देब चाहे तरही रही। अब हमार मर्दई जाग चुकी है अंदर से, अब नाहीं छोड़ब, अब हम केहू नाहीं छोड़ब। अरे नाहीं हो गोगे भैया, मर्दई वर्दई न जगाओ। जैसा मेहरारू के समानिया जगावे के रहत है, तब तोहार मर्दई हुआँ जगतई नाहीं है। अब हियाँ मर्दन के बीच में तू मर्दई जगावे के बात करत हो। अबहीं वका सोई रहा है, तो ठोक पीट के फिर से सोवाई दियो, ठीक है? अब यह मामला कुछ दूसर चल रहा है, रंग में भंग ना कराओ तू। का भय हो नंगा बाबू, का मामला कैली हो? मने रिश्तेदार मिले है तुहैं बाजे और लड़े खातिर? कहा गए है, ना घुन भर नात, ना भैंसा भर व्यवहार, और रिश्तेदारवन का तू नाई बख्श पावत हो, ई गलत बात है। तब करबै का करी पांड़े बाबू, मैं देखत हूँ इनका जबरदस्ती। मोहारे चढ़ के आए है, हमरे लड़का का कहत है चढ़ बैठब, ते का कहत है कि घरा भरिया का बारी बारी से मारब। मैं हम कौनो हलुक मनई तो हन नाई। 80 बीघा भुइँ जोते हन, यक्कै ठू हमरे लड़िका बाय, बिना दहेज, बिना रुपया पैसा के हम बियाह कै लिहन इनके घरे। एक ठू पड़िया हँकाए दिहिन है, तवन कहिन 2 महीना बाद बच्चा देई। जे बेचारे मनई हमरे उ पड़िया इनके घर से लइके आए, ओहन मा से एक जने का रस्ता में मार दिहिस, 3 रोज अस्पताल में भर्ती रहे हुए। हमरे घरे आए के बाद में पिछले 6 महीना से ओकर हमरे सब सेवा करित है, माछी नाई बैठा दिहन ओकरे ऊपर एक ठौरा, और फाजिल काउ कह देई। अब 6 महीना के बाद में थाह लागत है कि उ खाली बाय, कुछ न देई बच्चा वच्चा उ। अब अपहर यन है थोड़ा हमने कह दिहन, तब ये घरा भरे के मारे के तैयार है। और ऊपर से एक ठो बिटिया हमरे घर मा भेज देहे बाटे, उ पूरे परिवार भरे के धान बोए रहत है, रोज चुतरे प्याज काटे रहत है उ। तब अब आखिर यका कुल का खातिर यन्न से शिकायत न करी, तब कैसे करी? ए नंगा बाबू, यस है कि जैसे जौन पड़ियवा खाली निकल गए बा तोहार, अगर वका लइका कोई बहुत ढेर दिक्कत है तो का हमें दे दियो। जौन दाम कौड़ी का हो तो 5000 रुपया तोहें दे देई वकर। उ हमरे हियाँ रही तो हमरे 10-15 जनावर बाटे, दो तीन ठो मनई हैं, अपन खवावा पियावा करिहैं। और ओकरे बाद में कंकाली हैं एक जने राजेंद्र, वह लइ जइहैं, अपन ओकर काम कर दिया है, तू ओकर चिंता न करो। पड़ियवा तो तू ले जाबो पांड़े बाबा, मेहररुआ के का करी हम, हैं? ऐसा उ एकदम खाद बोए है घर में, मने ओकरे कमरा में खाना ले जाए देई तब उ खाए। मूड़ दिया हमसे करावत है, उ पानी तक नाई भर के पियत, बहुत दुखी के है हमें। मार बैठा थे तनका भर कौनो बात हो जात है तो। ओसे करियर बोल दो तो धमकावत है कि तुहें ड्राम में भर दिया, करंट लगाए के मार डारब, तमाम तरीके के बात कही है ओकर। वह जो कौनो इल्म तू निकाल देते पांड़े जी, तो बहुत भारी एहसान हो जात है। जिंदगी भर तोहार हम पूजा पत्रिका करित पांड़े जी। अब भैया, मेहरारू का हैंडल करे का तो हमार लम्बा एक्सपीरियंस है, बहुत भारी, पच्चीसन साल का अनुभव है। बाकी लब जैसे पटीदारी के बात हुए तो यमहन हम बहुत ढेर परा नाई चाहित, बात का समझाओ। दूसरे कहूँ बात हुए तब तो हमरे लिए चुटकी बजावे जितना आसान रहा, खट दे यक्कै निगाह में तो तीर होइ जाती। वह दूसरे घर के बिटिया मेहररुआ होइहैं, जौन तोहरे देख लिहे तीर होइ जात होइहैं पांड़े जी। हमार नाव है चोंधे, अब चोंधे के परिवार बहुत आसानी से केहू काबू में नाई अउते। इनके लड़िका के सारी कमी हुआ, ये नाई थामी पाइन, तब का खातिर अब हमार गलती है? हम बियाह कइ दिहन, काम खतम। अब उ इनके परिवार हुआ, जौनी मियर ओका संभाल के राख पावे, राखें। खाली एक छूट नाई है, हमरे बिटिया पर हाथ नाई उठाए सकते या ओकरे साथे कौनो अत्याचार नाई कर सकते। बाकी इनके परिवार हुआ, जस मन कहे तस ओकरे साथे निभाएं। अब हम ओकर साथी नाई हन, अब न रह पाइब। अब रही बात निकारे उकारे के, तब अगर एकरे बारे में कौनो विचार बनाए लिहिन ना या परिवार भर, तब सारी जिंदगी जियल में कटिहैं ये। हमार सार एसपी बाटे, हलुक न समझो हमें। तो तू गलत कहत हौ। वैसे परिवार का अगर परिवार में पाल के तू इनके घरे पठाए होत हो, तब तो सब चलाऊ रहा, थोड़ बहुत ऊँच नीच सबके हियाँ होत है। बाकी जब वो मारे पीटे वहाँ आइ गए, बताओ, जकरे साथे बियाह भय तही चढ़ बैठे थे, वो कहत है। तब अब ओका मारे न तब करे का, हैं? तू अपने बिटिया का बहुत मारत है, तो का नंगा बाबू अपने लड़कवा का कहूँ से उठा के लेके आए मेला वाला मा से? वहू प्रेम से पाले हैं, वनहू का एकलौता लड़का हुए। मारी तो मारी जाई, एका जान लियो। एका खट्टी जो तू एसपी कप्तान के धमकी देबो, तो एसपी कप्तान का पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले जेबिया में धर के चलत हैं अपने। ठीक है? गलत केहे पर यहाँ खाली डराइत है हम। बिना गलती के बार बराबर गणित नाई केहू कहिया चाहे जे हुए। नाई, नाई काका, गलतिया गोगेव के है। एमहन अकियल बिटिया गलतिया नाई है। ते जब ये बियाहवा कइके लइके आए अपन मेहररुआ, तब ओकर बड़ा ज्यादा खैर ख्वाही किहिन नहाए। वनिया घर जनियाबे न किहिन 2 महीना लगातार, वही के फेर में एकदम से बौरान रहे। तब भाई अब जब ओका इतना ढील डाई दिहिन, तब उ हाथे तर से निकर गए। तब अब थोड़ा काबू में आई? ना, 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 अब ओका दोबारा से सम्हारे के पड़ी ठीक से। हाँ पांड़े बाबू, सही कहत हौ। यह सार बहल्ला, ओका साइकिल बैठाए बैठाए रोज मस्किनवा घुमाइन, छपिया घुमाइन, गोंडा तक लइके गए, पिक्चर देखाइन। हम बहुत समझायन कि भैया हो, मेहरारू कतना मूड़े अपना बैठाओ, नहीं वहीं बैठ के पंजा मारी। लेकिन नाई सुनिन ये सार, तब वह भगत बैठे। यह मामला में हुए का चाही, ई बताओ। होई का, तू आपन भैंस ले ले जाओ यहाँ से, हमें नाई चाही कुल भैंस वैंस। ना, ना, वकर तो हम संकल्प कर चुका हन, अब भैंस हम नाई ले जाब, ई बड़ा भारी पाप हो जाई हमरे लिए। वका तो अब तुही का जवन मन कही तवन करे के परी, हमार नाई वो पहर कौनो जोर जुलुम है। भैंसिया खातिर तोहरे घरा भर काहे छाती पीटत हो भाई? कही तो है कि हमें दे दियो, ओकर दाम दे दियो, हम ओका देख लिया जौनी में राखे के होई। रे पांड़े बाबू, यनकै बिटियावा वह भैंसिया का मारे नाई दिया, दिया के डंडा, तब बिया चाहे दिया ई भैया, आय? वका उ खाना अंदर से पठाई के तब खवावत हियै। त का यह नाई बेचारू कहिया हमरे लड़िका का परेशान कर डारत हियै, जो वह भैंसी के एक्कौ मच्छर काट लिहे तो। कुल सारा करतब तो इनके बिटियावा देखावत हियै ना। तो भैंसिया तुहें हम कैसा दे दियई? आखिर हमार परिवार भरे का रह दियई सुख से? अच्छा, यह सब बात है, तब तो वह पड़िया का इंतजाम नहीं चौंधे बाबू का करे के पड़ी। चौंधे भैया, जैसा भैंसिया तुही दिहब रहा, बिटियो तोहरे हुआ है, तब अब मन कुछ न कुछ तो तुहें ओकर इलाज करे के पड़ी भाई। वैसा नाई कुछ करे दिया बात, बात बिटिया का अपने समझाए दियो ठीक से। अब नाई भैंसिया के लेके चला जाओ, कुछ आखिर इनके जियरा छोड़ो भाई। अब पांड़े जी खरीदत तो बाटे नहीं, पांड़े जी का दे दियो, हम बिटिया का समझाए देइत है, कुछ नहीं कही। हाँ, तो यह समझाए दियो अपने बिटिया का कि हमें मारे पीटे ना और धमकावे तो बिल्कुल ना, ठीक है? नहीं, अब हमहू नहीं बख्शब का। अब वका कुल तो तुही का अपन समझावे बुझावे के पड़ी। चाहे तोहार मेहरारू हुए, वका कायदे से डांट फटकार के समझाए देबो तो उ तुहे नाई कुछ कही सुनी, बौरही नाई है। थोड़ा एक सनपतही है, अब ओकरे रिस विस लाग जात है तब मार बैठत है, बाकी सबका नाई मारत पीटत है, है ना? यहू खातिर थोड़ा हिदायत तो दइन दियो अपने बिटियावा कहिया तो चौंधे भैया। वैसा तोहार बिटिया हो, तोहार बात जल्दी समझ जाई। मारे पीटे ना, धमकी वमकी ना दिए, बाकी आपन कौनो कमी हइये नाई है। इनके घर में सब खाना पीना भरा पूरा है, प्रेम से सुख से जिए और जिए दिए। ठीक बात, तोहरे सब कहा तो समझाए दिया। हाँ, तो पड़िया खोल के हमरे घरे भेजवाए दियो, जौन कोई दाम कौड़ी होई, वहीं तत्काल नगद दे दिया, ठीक है?